डॉक्टर साहब, नमस्कार। हाँ, नमस्कार। का हो? दाँत निकारे के रहा, बहुत पिरियात बाटइ। ठीक बाटे, निकल जाए। केतना लागे? 1500 रुपये लागे। 1500? और का? इतना महंग ना, सस्ता करा कुछ। देखा, सस्ता करे, 500 में तहाँ निकल जाए। तब तो ठीक, कैसे निकरबा ओका? लेकिन तब सुन्न के सुई न लगाउब हम। पिराए? पिराए है, चिल्लाबा, हम ना जानित भाई, तोका बर्दाश्त करे के पड़े। हम बर्दाश्त कर लेब, चला 500 में निकार दे। ठीक, चला ओलरा। निकर गे तोहार दाँत, पिरात नाहीं ने? तनक्यो ना पिरात, का हमका पिराए? अरे भाई, तोहरी के ना हिम्मती मने हम अपने पूरी जिंदगी में ना देखे भाई, बिना सुन्न के सुई लगा तोहरे जवन है पिराबो ना की है। तू अपन पैसे ले। अरे रहा पैसा दे के, तोका हम इनाम देबे 1000 रुपया, जाना पैसा जिन दा। भाई, पहले बार ऐसन मरीज आन हमरे हियाँ जवन पिरान नाई दाँत। ला पकड़ा। ला। जा। जा, जा। ठीक बा। का हो डॉक्टर साहब, कहाँ जात है? जात है गाँव में मरीज देखे, तू कहाँ जात बाटा है? अरे सरवा एक मिला, अरे हमार चूना लगा के भाग गई और ये। चूना लगा के भाग गए? हाँ, जा तो ही खेरा ही। जानता है भाई, आज हमरे डॉक्टरी में ना गजब भा। एक मरीज आए रहा है, कहे हमार दाँत निकाल दा, बिना सुन्न के सुइये लगवाए निकलवाए दे, से रोबो ना के जर से ना चल रहा है। हमरे डॉक्टरी पे एक मिले आए रहे ना, ओकर दाँत उखाड़े के रहा है, ओकरे जानता हम सुन्न सुई लगाए, हम कहे आधा घंटा बहरो बैठे रहा, निकालता ही, उ सरवा भाग गया, वहीं जाते हेरे हम। ठीक है, जाए हम मैं।